नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज बनावे जाइत है लाई यानी कि मुरमुरा के बहुते बढ़िया नमकीन। एका आप तुरंत बनाए के तुरंत खाओ, ये बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है, एकदम चटपटा होवत है। तो एका आप एक बाजी अपने घरे जरूर बनाओ, आपका बहुत पसंद आई। और एमहन तेल के इस्तेमाल भी नाय होवत है, तो ये स्वास्थ्य के लिए भी अच्छा है। एमन सब्जियन का इस्तेमाल करबे तो और ज़्यादा अच्छा है। तो फिर चलो देख लिया जाए एका कौन में बनावे का। अगर वीडियो नीक लागेगी तो लाइक करो, शेयर करो, साथे साथे चैनल का सब्सक्राइब भी जरूर करो। तो एका बनावे खातिर हम यहाँ 2 कटोरी मुरमुरा ले लिहन है और एमहन अब बाकी सामान डावे का है। तो सबसे पहले हम एक टमाटर का बारीक काट के ले लिहन है, तो वहका डाल देवे। तो सब्जी आपका अगर ज़्यादा पसंद होए तो आप थोड़े ज़्यादा डाओ, कम पसंद होए तो कम डाओ। तो हम 2-3 चम्मच डाएन। ओकरे बाद में यहाँ हम एक हरी मिर्ची का बारीक काट लिहन है, वहका डाल दिहन है। एकरे बाद में हम यहाँ डाल देवे ई मूली। तो मूली को है ना, हम एकदम छोट छोट टुकड़ा मा काट के डालेन है। आप चाहो तो कद्दूकस करके भी डाल सकत हो। तो एका हम छोट छोट टुकड़ा में करेन ना, तो 2 से 3 चम्मच डालेन है। ओकरे बाद थोड़े एक हरी धनिया लिहन है, तो हरी धनिया का बारीक काट के और डाल दिहन है। एकरे बाद में हमें एक प्याज लिहन है, प्याजो का छोट छोट टुकड़ा मा काट लिहन है, वहू का डाल देवे। तो अब एमा नींबू का रस डाल देवे। नींबू के रस से एके स्वाद बहुत ही ज़्यादा बढ़िया आवत है। हम 1 छोटा चम्मच डालेन है, अगर आपका नींबू ज़्यादा पसंद हो तो आप ज़्यादा भी इस्तेमाल कर सकत हो। एके बाद में नमक डाल दियो स्वाद के अनुसार। हम 1 छोटा चम्मच के करीब में नमक डालेन है। ओकरे बाद में ये भुजिया नमकीन डाल देवे। भुजिया नमकीन से एके स्वाद बहुत ही बढ़िया लागत है। वैसे आप अपने पसंद से कौनो भी नमकीन का इस्तेमाल कर सकत हो। तो बस ये सबका एकदम बढ़िया से चम्मच से मिलाए दियो, नमकीन बनके तैयार है। तो आप यहाँ देख सकत हो, नमकीन एकदम बढ़िया से तैयार हो चुकी है। तो एका खाए करती जब दिए क होए तब एका एक प्लेट में निकारो। तो हम ये प्लेट में निकार दिए ना, ऊपर से थोड़े के नमकीन, टमाटर, मूली, बस हल्का हल्का कुछ कुछ डाल दियो, जिससे कि देखे में और ज़्यादा सुंदर लागत है। तो हियाँ हम डाल देने नमकीन, थोड़े के मूली या थोड़े के हरी धनिया के पत्ती। तो आप देख सकत हो, एकदम बढ़िया सुंदर नमकीन बनकर तैयार है। तो एका आप अपने घरे बनाओ, कमेंट करो कि आपका ये रेसिपी कैसे बनी रहा। अगर वीडियो नीक लाग होई तो लाइक जरूर करो, शेयर करो, हमरे चैनल का सब्सक्राइब करो। तो फिर चलो मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।